जाने बे ननचुआ? हाँ प्रधान, कुछ जाने बरे कहबा तब जानब, कैसे जानब? अरे यार, कहत ही, ऐसे तो सीधा सड़क पकड़ चला जे घरे। हाँ प्रधान, तू कहाँ जाता है? अरे यार, वहीं हमरे लगे फोन आई रहन। हाँ। भौजी के नहरी में कुछ अटक गो बाटे, पानी नाहीं जात बे। तेरी प्रधान की, तोका ये भौजी के नहरी साफ करे मिलब का? अरे यार, अब जौन काम आए प्रधान है, ओका करब। कबहू प्रधान के नरिये साफ कर देवा करे। ज्यादा जिन बोला कर। आइए, कन्नी कौन साले मतलब पड़ोसी में झगड़ा भा रहन, हमरे ख्याल से दुइ चार बोरिया वहीं मतलब कतवार डाल देने यार, नरिये जाम होइ गई, तो वही भौजी फोन लगाइन, कहन प्रधान आओ ठेलवाए लेता ने। अच्छा, मतलब कि झगड़ा भवा, बंद कर दे नरिये आई। हाँ, अब जाई हम और भौजी मिल के ठेल दी, नरिये साफ होइ जाई। जा तब ठेल आवा। तो ठीक है, घरे जाबे ना? हाँ, तो और कहाँ जाबे? जा सीधा जा। हाँ, तो जात है। का हो प्रधान, यहाँ रस्तवा में खड़ी होई का करता हूँ? तुहें सब तो जोहत रहे। अरे तो प्रधान, घरउ जोई सकत रहू, रस्तवा में कौनो जरूरी बा? ई बताओ, तू तो आई, ये प्रधान कहाँ हैं? अब तोहई का बताई प्रधान कि प्रधान कहाँ बाटेन? का बताउबा, बतावा। अरे अब का बताई, यही कहत ही। हाँ। प्रधान ने सथोई आवत रहेन। हाँ। कौनो गौंवा के भौजी अहिन, फोन कइ दिहिन, कहिन प्रधान चला उते, हमार नारी जाम बे, पानी नाहीं जाते। ई का कहा है? अरे मतलब हे ही नरिया, जवन अगली साल बनवाए रहें। अच्छा, हमका सोची और कुछ है। हाँ, उहै नरिया, उहै हम कहे, हमके प्रधान का करे तू जाबे, रात हम चला जात ही। प्रधान कहत हैं, चोमारे तू घरे चला जा, हमार मामला है, गाँव के भौजी हैं जाती, हम साफ कराई दी। अबे साले। चला ठीक बाटे, गए हैं तो कौनो बात नहीं बाटे। हाँ तो ठीक बा, तब चला घरे, अउ का? रुका, तोहसे की बात करे बा, का जल्दी आ ना। अरे प्रधान, जवन बतिया कहा खोई कह दू, हम मना नाहीं करत ही, लेकिन अबई घामे से आई, हमार मूड गरम बा। चला घरे एक लोटा पानी पी लेई, फिर बतिया कहू। घरे हम बात ना कह पाउब, जौन बात करे के यहीं करब हम। अरे प्रधान, ऐसन कौन बात बा जौन तू घरे न कह पाउबू? हम घरे ना बतिये पाउब ना, हम जौन बात करे के बा यहीं करब ना। करा प्रधान तब। सही बता, हमार कसम खा, केहू न बतउबा? अरे प्रधान, तोहरे अउ प्रधान के सिवा केहू सारे के बात मानित है? हियाँ तक कि नमक तोहार खातिर जा पड़ोसी से कहाई। अच्छा ठीक बा, तब केहू बतावा मत ने। ना बताउब प्रधान। हाँ चला ठीक बा। अरे ठीक था ये, लेकिन बतिये का हुआ है बताउबू? हम ई कहत ही, तोहसे प्रधान इतना काम करत हन, कमवा काहे छोड़ नहीं देता? का प्रधान, तोहार दिमाग खराब बा का? तू कहत हऊ प्रधान के साथ छोड़ दे, दो ठे लड़के हमरे, एक मेहरारू, उन्हीं के नाते हमार घर चलत है, तू कहत हऊ उनकर साथ छोड़ दे, उनकर साथ छोड़ दे, पैसवा के दे? तू प्रधान के कमवा छोड़ देबे ना, तब हम तोहका पैसवा देबे। का बात करत हऊ प्रधान, जब हम कामई छोड़ देब तो काहे बरे पैसा देबू? पैसा यहाँ के नाते हम देबे, तोहसे हम प्यार करीत है। का बात करत हऊ प्रधान? तू काहे इतना डरत है? हम तोहसे प्यार करीत है ना। अरे प्रधान प्यार करीत है, हमरे दू ठे लड़किया एक मेहरारू, घर चलब त हमके न मारे? जब तू घरे लिया के चलबा तब ना, चलावंते भाग चली बाहर। का बात करत हऊ प्रधान? हाँ सही कहत है। अरे सही नाहीं कहत है, प्रधनवा सार जिए छोड़े हमें। अरे जितना प्रधानी के पैसा अब ना पूरा खेतवा में बा हमरे पैसा। अच्छा। का बात करू प्रधान? सही में कहत है। हमें तो लागत राजा बनाई देबू। ऐसन थोड़ी राजा बनाई देब, जब लिया के चलबा तब राजा बनाई देब कि ऐसन बनाई देब राजा तोहका? हाँ तो प्रधान, प्रधान गहन गाँव में, चला हम सब निकल लेने। हाँ चला ठीक बा। चला।